हाँ मालिक, आज से मालिक ना, हाँ। तोहरे किहाँ हम काम वाम ना करब। केथा बारे? हाँ? केथा बारे? अब हमका एक स्कीम मिली है, रातों रात हजारपति बने वाला। हे रुका रुका, तू के है चलावत बाटे? अरे दीदी, हमका ना पहचानो, हम झगरू। ये कैसे हालत बनाए लेहे बाटे? झगरुआ, कबे झगरुआ? हाँ मालिक। कहा थे चल एका झाड़ू मार के पोछा मार दे। ठीक है मालिक, तुरंते कइ देब। ठीक है। ओ, कहा थे मालिक? हाँ। हमार जौन अटे तनख्वाहिया बढ़ाई द्या। कामो करत जौन तनख्वाहिया तो बढ़ाई दी। मालिक जौन जौन कहा थे करी थे तो देखा थे कहा झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ, अब पोछो लगाई दे, बढ़ाई द्या। केथे कौन कास्ट है तोका बढ़ाई दी? बतावा। कास्ट का बा मालिक? कास्ट कहा थे, कौन दुख है जौन तोहा बढ़ाई दी? अरे मालिक जानता अकेल कमवैया ही, घर में चार ठे मनई है, सबका नून लागत है, पानी लागत है, गेहूं चाउर लागत है, सब खरीदे के तो आवत मालिक, खेत बारी है ये नहीं, नहीं तो का करी। यह जान ले मालिक, हम मरे बिना खात ही बस। मरे बरे? अरे मालिक, जिए बरे खात ही। ये बोला ना। मालिक, 1000 रुपये बढ़ाई दे। 1000 रुपये बढ़ाई दी? हाँ मालिक। हम सोचे तो 1000 घटाई दी। केथा बिना मालिक? कमो करत है कौनो कि जौन 1000 तो बढ़ाई दी? एकदम देख ला मालिक, जब से हम आए तब से तोहार घर चमके लाग। चमकत आई, दुनिया भरे के उथियार बाटे, कुकुर आए बैठत है। तो का करी मालिक, जब सबका बसेरे देहे है तो का करी हम? तो तोका केथा बारे रखे हैं? मालिक, साफ सफाई करी तब। कौन साफ सफाई करत है? देखत है कौन सफाई करत है तू। चला ठीक है मालिक, कहते आज छुट्टी के टाइम हो गया, हम जाते घरे आए। जा घरे, का कहते बासन माज के जाया। नहीं मालिक, आज जाए दे, भियान आउब तो कह देब। तो के माजे? तू ही माज ले मालिक आज। जा। एक से एक नौकर हैं, जो भी आई गया है। हे, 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 हियाँ आवा हो। बैठा। का बा भैया? का जी, तू चिथरसवा के नौकर है ना? हाँ भैया, उनके नौकर है हम। कब तक यार उनके गुलामी करबे तू? का चाहता, जौन खात कमात ही ना कमाई का? नाही यार, हमारी मतलब ना बा। तू खेला ड्रीम इलेवन। ड्रीम इलेवन? हाँ, जानत है ड्रीम इलेवन का? ड्रीम इलेवन ना जानी त हम उनका राम खिलावन का जानी, जौन मास्टर है ना। एक कंटा मार, पहले अपने मोबाइल ले आ। हाँ, मोबाइल ली नहीं है। निकाला मोबाइल। अब खोला एमन क्रोम। एक बात बताई, सही से बोले, बता देते तो काम। अब क्रोमो खोले में का बा रे? हाँ। ओमन है ड्रीम इलेवन, एका हम कहत ही। अच्छा, ड्रीम इलेवन जौन अटे है? हाँ, ऐप है, सर्च करबा ड्रीम इलेवन ना, तो ओकर डाउनलोड करके ओमन मैच वैच आवत रहत है, खेला आप बढ़िया से, जीत जा, हमहू खूब जीतत है। अच्छा। हाँ, ये नई कवर मंगाए वही तरह, यही से जीत के। हाँ यार, ड्रीम इलेवन में। हाँ, देखा हुआ बाटे तो। आए तो का बेकार डाउनलोड कैली? हाँ, कई ले जा, आप खेला ऐश करा, मजा करा। ठीक है, पर भाई 49 रुपये, जैसे सस्ता रहा तो 49 रुपये में ना, ऐसे तो 50-50 करोड़ जीत सकत है। 49 रुपये में 50 करोड़? और का? तनिक हमका पकड़ लेना, हम गिर जावे। अच्छा। सही में भैया, इतना पैसा मिला थे एमा? हाँ, 3500 रुपये का है। 35 का कितना मिले? 35 का मिले 15 करोड़। 15 करोड़? हाँ। अरे भैया, 49 रुपया आज तो हमका उधार दे दिया, भियान करोड़पति हो तो ले ले। भाग, भाग, भाग। अरे भैया, दे दे, आज आए ना, दे दे। तनख्वाह ना पाऊ? अबे तनख्वाह ना पाई। और कैलन नौकरी? ये बात यह है? हाँ। हम तुरंत अपने मालिक के लगे जाते हैं, भाई देखा 50 रुपये लेके आई थी और हम। का, जा, पैसा लेके आवा एकदम, हुआं छोड़ दे नौकरी ओकरी। सही में? हाँ, एकदम करोड़पति हो जाबे एक दिन में, रातों रात। रातों रात करोड़पति? और का? नहीं। सही में। अरे यार, अबे तक कहाँ रहे तू, हमका कहीं मिले ना है। यहीं कहीं रोज जात है, देखत रही थे यार, एकदम थका हारा, तो हम कहे आज बैठ के तोसे बतलाइन ली, बताइन दी। नहीं भैया, बहुत सही कहा भाई, तू हमका बता दे, जान ला हमार तोहका पाप लागे अब तोहका। पाप लागे? अरे भैया, पुण्य लागे भाई, गुस्सा ना, पुण्य लागे। हाँ, तो एस का ना, हम कइयो जने के यार मदद करे ही, सब जीतत हैं। सही में भाई? हाँ। तोहसे दयालु केउ ना है दुनिया में, हम जान गए भाई। हाँ, होग न चाही। चला ठीक है, जाई अपने मालिक से 50 रुपये ले ली। हाँ, हाँ, जा, लेकिन अकाउंट में रख चाहिए, जा ले ले, जा भरा ले ओकर। चला ठीक है फिर। हाँ, जा। मालिक हो। हाँ। आइए। आइए, बर्तन माजे? बर्तन माजे ना आई मालिक। तो? 50 ठे रुपये चाहत रहे मालिक, बहुत जरूरी है मालिक। का करबे पैसवा? भूख लाग गया, दे दे मालिक। ले तू यार, ये कहते रहा थे हरदम, ले 50 रुपये ले। हाँ मालिक, आज से मालिक ना, हाँ। तोहरे खियाँ हम काम वाम ना करब। केथा बारे? हाँ? केथा बारे? अब हमका एक स्कीम मिली है, रातों रात हजारपति बने वाला। का रे हजारपति? अरे मालिक, हमका जौन आटे, ऊ का कहते हैं उनका, अरे यार, नमो ना आवता, उन्हीं के नात मिला रहेन ही। तो हमका एक ड्रीम इलेवन के बारे में बताए, कहेन 50 रुपये लगावा, रातों रात करोड़पति होइ जावे। अच्छा। हाँ, अब बिहान से करोड़पति होइ जाए तो ओकर नौकरी चाहित बताया। अहीं आओ तो रखिए नौकरी का, हम खुदे इतना हम कर लेब अपन दोनों। जा। हाँ, मालिक, जान ला, आज से हम मालिक बन जाब। हाँ, ठीक है, बाद में पछतावे बाद में फिर नहीं चाहिए गोड़े लगे। नहीं मालिक, अब ही ना, रात देखा, आज रात में करोड़पति बनित कि नहीं? चला देखी थी तो है। ठीक है। जा। जाते मालिक। जाते ना। कहो सचिन। हाँ? हियाँ का करता है तू? काम करते हैं। काम करता है? हाँ। आज से बंद कर दे ई सब करा। काहे बारे? अरे यार, तोहका एक चीज बतावत ही ना, रातों रात करोड़पति होइ जाबे। सही में? और का यार, हल्के में लेता हमका? बतावा। मोबाइल ले आ कि नहीं? हाँ। दे। एक्खे होत है ऐप ड्रीम इलेवन। हाँ। वह डाउनलोड कर देते तोहरे के। हाँ। तो वही 50 रुपये में, 50 रुपये लगउबे तो 50 करोड़ आई। सही में? और का यार। अरे यार, डाउनलोड कर दे। हमका उन्हीं के नात बताए नहीं यार, उनके नमो भुलाई गया ही, नहीं बताए नहीं। अच्छा, चला ठीक है। हाँ, ले आज से नौकरी वोकरी बंद कर दे, यही खेला आराम से मौज कराएं। ठीक। चला ठीक है यार, चलता ही। चल। हे लौंडे, रुक। का बा भैया? के है तू? अरे हम झगरू है। ओए झगरुआ तू? और का यार, पहचाने ना का? ई का हाल होइ बा बे तो है? दरअसल जानता भैया नहीं सत्यम, हमके बता दें ड्रीम इलेवन के बारे में। तो? कहन भाई डाउनलोड कइला, खेला करा, उ करोड़पति बन जाबे। तो करोड़पति भया तो इतना कपड़ा पहन घूमबे? अरे सुनबे पूरी बतिया। हाँ बतावा। हम डाउनलोड कइले, खेले लागे भाई, इम हमरे बाबू का 4 बीघा खेत बिचाई गया। नहीं। हाँ, और हमरे माई के दुइ ठे भैंस। और? और का बताई भैया, हम खुद आपे मोबाइल बेच रही। मोबाइलियो बेच दे या? और का, घरे वाले मार के हमका निकाल दे। अब कहाँ से खेलता ग्रीन इलेवन? ग्रीन इलेवन ना भैया, ड्रीम इलेवन। अच्छा, ड्रीम इलेवन। हाँ, अब का खेलत, दरी दरी भीख मांगत है, यह सब हालत हो गया है। तू पहले ना जानत रहा तू? पहले ना जानत रहे भैया, जब जो ना जानत होई तो का करे, खेलबे करी। एकर मतलब बहुत तगड़ा खेले तू। बहुत खेले भैया, बहुत। हाँ, नशा के तू बहुत आदी हो गए होबे वहाँ। अब जात है जौन आटे भाई, वैसे मांगत खात है। कुछ बचा हो तो हमहू के बेच देना, दे दी पैसा, मोबाइल ले ला, फिर खेले। ये करा, ये चड्ढा बचा बा, ये बुशर्ट बचा है, खरीदे को खरीद ले, बेच दी। एक आध के तू चुराए के पहिने होबे, पाए होबे, रास्ता में देखाता है फटा है। हाँ, तो हम बेच देते ही ना, ले नहीं, ये करना चाहिए, जा। चलते भैया, कहते नौकरी सौकरी अगर देत हो, दे दिया। ना, हम तो तोहरे के फराड आदमी के नौकरी ना देब। फराड ना है ना भैया। फिर ये ड्रीम इलेवन नौकरी मांगत हैं। हे रुका, रुका, तू के है चलावत बाट्या? अरे दीदी, हमका ना पहचानो, हम झगरू। ई कैसे हालत बनाए ले बाट्या? उ का बताई दीदी, दरअसल जानते हैं, हमका सत्यम मनई बता देन, एक गेम आटे ड्रीम इलेवन खेले क्या। हाँ। तो ओहिमे हम खेले लागे जौन आटे, बाबू के 4 बीघा खेत बिचाई के, माई दोनों भैंस बिचाई के, और हमका मार के निकाल देन घरे से दोनों जने। तो तू हमरे हियाँ चला आए बाट्या? हाँ, तो और कहाँ जाई, तोरे खिए ना आई। ता दिमाग खराब रहा, केहू से तोका कह दे इनारम कूदे तो कूद जाबे तू। इनारम ना कूदे कहेन दीदी, गेम खेले कहेन ही। हाँ, उ तो गेम खेले के हमहू कहेन, जानत ही कहेन, तो केहू तोका कुछ भी कह दे तो अपन करे लगबे ओका। का बताई दीदी, बहुत बड़ी गलती होइ गई। खेतो बेची डाए बाट्या। हाँ, सब बिचाई गए, एकदम साफ हो गए। एकदम साफ, बहुत अच्छा काम करे बाटे ना। हाँ, तो हम कहे चली अपने दीदी खियाँ बैठ के खाई, का करे का। हाँ, हमरे खियाँ बैठ के खाए भी ना आए बाटे। का इतना बिगड़त क्या, गलती होइ गई तो होइ गई। होइ गई, होइ गई। चलो ठीक बा भाई, तोरे जीजा ये बताओ, देखो अगर रहे दइए तो रहे, ना तो फिर जाए देश परदेश कमाए। गलती कई देख कई के आइन बाटे। तो हम ना जानते जीजी तू इस तरह बोलबू। का करी अब, तोरे चलते हमहू चार बात सुनब। चला ठीक है, आज तो रहाई दे। हाँ तो चला आज रहा, कपड़ा उपड़ा वही जीजे के बा पहिन ले अपने, एका पहिन के आए बाटे आ। इहे बचबे बा दीदी, और सब एकदम खतम हो जाई, तो भीख मांगत रहे तो मिल गया इतना। ए भगवान, चला जा वही अंदर वाला ले पहिन ले कपड़ा। ठीक है। तो भैया रे नमस्ते। तो भैया अरे ई वीडियो हम केवल मनोरंजन के ताईं बनाए ही। तो भैया आप सबको वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छी लाग हो तो भैया वीडियो लाइक करिए, शेयर करिए, कमेंट में जरूर कुछ बताइए जौन कुछ गलती भय हो, ताकि हम सब सुधार कर सकी। भाई अभी जानते हैं हम सब नया नया ही, बाकी थोड़ा बहुत दिक्कत हो रहा था, बाकी आप सबके सपोर्ट से, आप सबके आशीर्वाद से हम सब आगे बढ़ी। बस आप लोग ऐसे प्यार दुलार बनाए रहिए। अब मिलब अगली वीडियो में, तब तक के लिए बाय।